तू आपन बड़िया देता, देखा सारे दुइ चार छह बाड़ी पेली और सार जाते भाग हियाँ से। अरे तू घबरात काहे बरे है यार जीजा यार? अबे तो जो रहा है, अगर कौनो बात होई हल्ला मारा हम। पूरा टेंट का बर्तन हुए कुराए रहेन भाई। अगोना, भगोना, अल्टी बाल्टी, ट्रे प्रे, अरे। मतलब कराहा रहा, सब रहा? सब रहन वही भाई। क्या तेरी। कहन यार, रिश्तेदार ही के मान देता तो जाता है यार। हाँ। संकोच है बस यार। रगड़ा रगड़ा 5 बज गया भाई। नदी गड़ुआ है, ये खाना चापा है, हम से बना के रखे हैं। दोबारा अगर दिखाई गए ना, तबे तो कम मारे है कि बार मार के ही घरे मोन दे तोका। अब हमका आजादी मिले, तोका भगाई दिए है, तोका चपाऊ खाना। हरामजादा, तोका हम मार मार, तोका मार मार लुल्लू कर देबे। मरवाउबे यार, घरे यार, ई अलग गेहूं लइ जाबे, फिर मारा जाबे, भाई दूसर दे दे, चौरुवे दे दे। ए दुलहिन, दुलहिन हो। का बाटे इतना चिल्लात है? अरे तई खाना वाना निकाल ले, खाई ले। खाना खावा, तू बना के रखे है का जौन खावा खाना? अरे दुलहिन काहे बिगड़ी जाती है? बिगड़े तो है, आरती करी का? अरे दुलहिन का करी, काम तो करत रहे। कौन काम कर गया तू, हमका बतावा तो? अरे खेते में घास बिने के रहा, घसिया बिनत रहे, गरहे हुई बैठा रहे, बुढ़ाई दाव बतावा, हम करबई का करी? रानी गाड़ू बुढ़ाए तो तू ज्यादा बोलती है, कि तोहरे खाना खावा तू? ए दुलहिन। का बाटे चिल्लाता है? अरे खनवा जाई जा का, मांगत मांगत तो मुंह पिराए लाग खनवा। तो का खाना खा के था झिरकुनाती, जो बुढ़िया के चक्कर में बौरान है ना तू। अरे, खाना खावा तू, अरे। खाना खावा। अब चुपचाप यहाँ से निकल ले, भाग यहाँ से। खाना आई है चपाई। अरे राम रे, कम से कम ई भले लड़का बच्चा पैदा करत भैया। अबे तू यहाँ बैठ के रोवा बैठी है, तू यहाँ खाना हमसे मंगू महारानी गाड़ू, हाँ? खाना मंगवा तू, खाना मंगवा, खाना। राम रे। ई बरे लड़का बच्चा पैदा करा जात है, ई बुढ़ाई का मारे बरे। अरे तू ये रोवा बैठा है, चुपचाप निकल जाइए सब, दोबारा तो उनका शकल जिन दिखाया अपन, खाना भी मंगाया है हमसे। हाँ जा, खाना चपही आई है। नदी गड़ुआ है, ये खाना चापा है हमसे, जिसे बना के रखे हैं। दोबारा अगर दिखाई गए ना, तबे तो कम मारे है कि बार मार के ही घरे मोन दे तोका। अब हमका आजादी मिले, तोका भगाई दिए है, तोका चपाऊ खाना। ए बहनोई। चुप सारे। अब इज्जत यही ना है जब मारा जिन। तू कुछ बात जानता नहीं, बाहर। ए बहनोई, हम कह दिन इज्जत यही ना है मारा जिन। अब हमरे बहनी का अगर मारा ना तो है हम गोड़ पूजे, मूड़ नहीं पूजे है। दोनों जने एक मिल के बहन भाई तोका हम इहाँ मार मार लुरी कर देबे का, समझ ले। हमारी बात सुन, अगर तोय मेहरारू होय, तोरे मेहरारू होय, अगर तोय मेहरारू तोहरे बाप का मारे, बोल कैसे तोका नजर आई? तय बताओ बहिन, पूछ। तय बताओ। भैया, ऐसे हम घरे मारत रही, तब हम हियाँ आके रही थी तोहरे लगे। अच्छा, मारे के रीजन तो यह था। तय हमरे आँखी के सामने जब हमरे बहिनी के मार सकत है, तो बतावा हुआँ कैसे मारत होबे तय का? वैसे आँखी के सामने हमरे बाप का जब ही मारत तब। एका नोट कर ल्या, अगर दोबारा अब मारा, तो तोहार गोड़ पूजे, मूड़ नाहीं पूजे। दोनों जने एका मिलके मारत, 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 मारत तोरे चुतरे चमड़ा निकोल देबा भाई। सारे एका नोट कर ल्या। रहा। नहीं, नहीं, अगर अपने बहिनी के समझाए नहीं पावत है। अगर रिश्तेदार है तो तुम रिश्तेदार की नहीं रहा। अच्छा, ये बताओ जीजा। हाँ, बोला। का रीजन है कि जौन की एक बहिनी तू मारत है? हाँ, ई का बात, रीजन है? ई बात भाई सही करे। हाँ। आप बताई। हाँ। एन मतलब हमरे पिताजी, हाँ। का मतलब एन संझा सुबेरे खाना पीना मांगे आवत ही। हाँ। उनका खाना न दीहैं। हाँ। कहूँ उनका मतलब मरिहैं, पिटिहैं, भगाई दीहैं। हाँ। वो बेचारू आवत ही रोवत पीटत, हमका अच्छा नहीं लागत। हाँ। हाँ, और ओकरे बाद, हाँ। इनका कहूँ जाए के रहा। हाँ। ओकरे बाद पिताजी से बताइन, हाँ। बाबू से। हाँ। तो ओकरे बाद उन बाबू कहन कि नहीं जाए के बा। इनका समझ ला बिटिया सामान जैसा इनका मानत ही। हाँ। अब बतावा, हमें गलती का बा, सही है कि ना सही है, अपने बहिन से पूछा। करे बहिनिया, जौन जीजा कहत है, सही कहत है कि एक झूठ कहत है? तय अपने ससुर का खाना पीना ओका देत है, ख्याल रखत है कि नहीं? हाँ? कि हमार नकिया कटवा ले बेटा है? हाँ? काहे चिल्लाता भैया इतना? अरे चिल्लाते बरे है, तोका ओ घरे बरे भी है बाटे। तय हमार नाक कटवा लेबे, तोका ये सहेजे रहना कि अपने आदमी का, सास का, ससुर का सही ढंग से ख्याल रखे। हाँ? यह सब मामला बा, अगर सही से ना रही तो इनका उरई कांड़ा हम जान ले। ते सही सही बताओ, ते सही सही बताओ कि एका जो जीजा बतावत है सही है कि एका झूठ आटे? हाँ, सही है। हरामजादा, तोका हम मार मार, तोका मार मार लुल्लू कइ देबे। अरे भैया। इधर चला, समझावा इनका प्यार से, बस ऐसे। ई बारे तोका बरे भी है, ओकरे में, हाँ? हमार मारू तो एकर नाक तो कटवा लिहू, हरामजादा। भैया, वैसे ना करब। चला अच्छा, चुप रह। अब हमरे आँखी के सामने अगर हमरे बहनी के मारा तो ठीक ना हो, एका नोट कर लिहा। हमका मारे जरूरत ही का बा, ऐसन कड़ाई शासन रखबे आ, तब कौनो दिक्कत ही नहीं बा हमका। हम एका तोहरे आँखी के सामने मारे है। हाँ, देखते ही ठीक है। अब हमका सुने में ना आवे कि हुआँ मारा पीटा। ठीक है? ऐसा कुछ ना होई। हाँ। मारपीट ना होई। हाँ, ठीक है, सही सलामत इनका भेजा, सही सलामत रहा है। बस ठीक बा, नहीं तो लिया मुझे यार। अब चुप रहो, चुप रहो। देख बहनिया, नैहरे से एके डोली जात हा और ससुरे से अर्थी जात हा। अगर सही से अगर हुआँ रहबू तो हम आउब तोहरे खियाँ और पानी पियब, नाहीं तोहरे खियाँ हम समझ ला कि एका आउब ना, कदम ना रखब तोहरे खियाँ, एका नोट कर लिहू। अगर हमार इज्जत राखू तो अपने ससुरे में सही से रहू। ठीक है भैया। हम तोका ये सिखाए पढ़ाए, अबे सही से रही। गलती होई, हमका माफ कर दे बाबू, जहाँ हुई चला लिया आवा, वैसे ना करबे। चला ठीक है, ऐसे सही सलामत रहा, कोनो दिक्कत नहीं है। चला बाबू का देखा जाए। ठीक है। खाना पानी पूछा टाइम से बस। चली फिर रिश्तेदार। हाँ जा, जा भैया जा। चल, जय राम। जा। चला। कस बेटवा? हाँ। कौनो उपाय सोचा ओकरे विषय में? सोचे तो है बाबू। हाँ? एका सारे कितना हैरान करे। हाँ। एका सारे खाना नाही देहे और एके सारे कथरी नाही बिछाए। अच्छा। पंखा बंद कइ दिहिन, हमके सरवा अबो भाग जाए, लेकिन अबो सार टिका है हियाँ। का यार, कौनो उपाय सोचता है यार, बच्चा का मार के सारे के भगाए दे। एक्के उपाय है। कौन उपाय है, बताओ तो। ये तू आपन बड़िया देता तो एका सारे दुई चार छह बाड़ी पेली और सार जाते भाग हियाँ से। हाँ, रतिया में, रतिया में जब सोवत रहा। सही कहा तू। हाँ। ले बड़िया तू, जानता है? हाँ। ले बड़िया लेके जा। ए बरे कि अब रहाइश नहीं आए। ठीक है बेटवा, चला, जा तू। अब रहाइश नहीं आए। अति कई देस तरवा। हाँ। एक्शन। का बेटवा? हाँ। ओकरे विषय में कौनो बात सोचे कुछ? का सोचे बाबू, अब का बताई, एका सारे कितना हैरान करे। हाँ, हाँ। एका सारे खाना पानी बंद कर दिहिन। अच्छा। और समझ ला कि एका कथरी बिछावे जात रही बिट्टी, ओका हटा के लइके धइ दिहिन। ठीक करे बेटवा, ठीक करे। और ओका पंखा बंद कर दिहिन, हमके सारे के मच्छर पेले। अच्छा। अब भाग जाए, लेकिन सरवा इड़ियान है, जाते ही नहीं है बाबू। तो कौनो बच्चा उपाय सोचा, एका सारे के भगावा है। अब तो हमरे एक्के उपाय सूझत है बाबू। का हुआ बेटवा, कौन उपाय है? ये अपन बढ़िया देते हैं। अच्छा, अच्छा। ई रतिया में सार सोवत रहा तो ओका दुई चार पाँच बाड़ी पेली। तो ठीक बेटवा, तू सोचत है, ठीक सोचत है। असा लंगड़ा लंगड़ा भागिन जाई। नहीं, ठीक सोचे आप बेटवा, जानता है? हाँ। ले हला बढ़िया तू, ले बेटवा, हाँ। ले चला। और कौनो उपाय नहीं है बाबू। ठीक है, तू जा बेटवा, सोचा, हम चलते ही देखे थे कि गोरू बछरू। ठीक है, ठीक है, ठीक है बाबू। का भइया कोटेदार, यार गेहुआ यार बहुत यार सड़ गया, घुन खाई जाए है भाई। अरे यार, हमका ये जना यार, फिर मरवाउबे यार घरे यार, ये वाला गेहूं लइ जाबे यार, फिर मारा जाबे यार भाई, दूसर दे दे, चौरुआ दे दे यार। अरे यार, हम जौन कहा थे कि मतलब जौन आए बा, वही ले तो ले ले, नहीं तो चल भाग यहाँ से। समझे? अरे यार, बोरिवा यार कहाँ रखी यार, दूसर बोरिवा हमसे निकाल के दे दे यार, ये यार मालो घुन खाई जाए है यार। तब तोका घरे से निकलवाई दूसर। एक्शन। समझ्या? हाँ, चलबे? अरे यार जीजा, हमका जी लिया जा यार। काहे, का बा? ए बारे कि यहाँ ओकर जो तला ओला का एका हो जाई, बेर हो जाई, और भेड़िया निकरी यहाँ जो तई के संभर के रहा। अब या जो रहा जल्दी ओका चला आया। अरे यार, चला चलते भा, भेड़िया सेड़िया निकला है तोरे कहती। अरे तू घबरात काहे बरे है यार जीजा यार? अबे तो जो रहा है, अगर कौनो बात होई हल्ला मारा, हम अंडवा तलत रहा। अही तो दुइये जने यार। अरे, ये आपन चरियो जौन है नहीं। पहले बतिया ये तो नजदीक है ना। दुइये जने तो वही बनबई करी। अरे यार, अब मान ला अंडवा तलब, अब मुर्गवा उर्गवा धोउब, ठीक है, वह डिब्बा है, उ लाई ला भन्न से जा, ठीक है। चली और वही में आपन निपटाए के चला आवा, ठीक है। अबे अजोर है, अबे सब अउते जात है खेते बारी। चलिए, नहीं। कौनो बात हो तो ओका बताया, हम तो है नहीं। हाँ, जा। फिर से जा। एक्शन। चली भाई, न चलबे तो पेट खराब है तई से। जा हो जाओ, जा हो जाओ, तई के ओका हम व्यवस्था देख ली। हाँ। का बताई? जा हो जाओ। पता नहीं है। जा हो जाओ। क्या बताई यार, रिश्तेदारो हमरे यहाँ इतना कुटंगा आदमी। का रिश्तेदारी गए? जय राम बनारसी। जय राम भैया, जय राम, जय राम। का हाल ये है? ठीक है भैया। हाँ। हाँ। का यार, परसों तोहरे हियाँ गए रहे है, हाँ। पता लाग नेवता खाए गया है। हाँ यार, नेवता तो यार गए रहे यार। हाँ। का बताई यार। बड़ा यार महकत ओहकत है, पूरी उरी ज्यादा खाया का? अरे पूरी तो खावे भाई, भाई पखुरा खलखल होइ गया है भाई। का बा? का बताई यार, बतउतो शरम लागत यार, का बताई? डीजे के चक्कर में मारपीट भय होई, पेला गा होई, खलखल भा होई। नाही यार। पेला गा होई तो पिठासा एका खलखल होत है, पखुरा ना होत है भैया। अच्छा, अच्छा। अरे उ हम का बताई यार, रिश्तेदारी गए। हाँ। अब बारात उरात आए। हाँ। तो भाई खावा पिया गा शाम उम की। हाँ। और सबेरे भाई बारात के विदाई होइ गए, तो हमहू रिश्तेदार से गए राम जोहारी करे, हम कहे चलते भैया घरे। हाँ, हाँ। कहेन यार रिश्तेदार यार रुकते तू यार। हाँ। तहीं तो मेहमानी कइ दी जाते। वो सोचे मैं जान अब बारात उरात विदा होइ गया, मुर्गा सुर्गा मगइहैं। अच्छा, अच्छा। अब तय के मान ला, अब दोपहर होइन गया है, अब संझा तक जाब घरे। हाँ, हाँ, तो? तो हमहू गाड़ी खड़ी कइ दीन, हमहू कहे कि अच्छा है, चला ठीक है, बैठा त है। हाँ। तो एमू उमू अंदर भीतरे लगाए रहेन हो। हाँ। ओकरे बाद हमका कहेन, "यार, हियाँ उतर यार, पछोरो तई चला यार, उही कहती है, जहाँ यार समझ से बोलुआ गाड़ा है।" हाँ। गए। तो हुआँ पूरा टेंट का बर्तन हुआँ कुरए रहेन भाई। अगोना, भगोना, अल्टी, बाल्टी, टेप रे, अरे। मतलब कराहा रहा, सब रहा? सब रहन हुआँ भाई। तेरी। कहेन यार, रिश्तेदार ही के मान देता तो जाता है यार। हाँ। संकोच बस यार। रगरा रगरा 5 बज गया भाई। पखुरा तो खलखल होइ गवा। हाँ। ओकरे बाद हम कहे, "ऐसा भाई रिश्तेदार, अब चलते हैं घरे।" हाँ। दिन राम तो गएन। हाँ। रामो जोहारी के लिए नाहीं बोलेन भाई। अरे पूछा गया, मिला कि नहीं उनसे? अरे उनसे आगे खड़ा हो, कहते, "यार, ए भैया, चलते हैं घरे।" हाँ। ओमू लखे लागे, ओमू लखे लागे, उनसे बतलाए लागे। हाँ। तो हम समझ गए, मेहमानिया तो होइन गई है। अब चली घरे। अच्छा, अच्छा। एक से एक रिश्तेदार पड़ा है भाई। का करबे यार, अब तोहार रिश्तेदारे ऐसे हैं तो का करबे? अब का बताई यार। टेंट वाले के 1000 रुपया दे होते, वो वैसने भेज देते मांजे वाले के। अरे नेहमनिया कहाँ से होता है यार? अच्छा, वही नेहमनिया करे बे तो का? हाँ, वह आटे जो रिफाइंडिया उफाइंडिया लागा, वह महकत है, अउ का पेटवा का अंदरवा वाला महकत है का यार? अच्छा, अच्छा, चला ठीक है फिर। अरे पूछा जिन, थक के लोथ होइ गए भाई, हालत तो खराब होइ गए यार। अब जिन जाया हुआँ। नाहीं, नाहीं, अब जाब, लेकिन रही बस एक सबक मिल गया, अगर केहू कही, "भैया रुका तो आए, मेहमानी कइ देई।" हाँ। कह दी, "मोर भाई, हाँ। मेहमानी जिन करा।" अच्छा। हाँ, मेहमानी जिन करा, जवन कुछ हम खाए है कि नाहीं खाए है, अब ऐसे विदाई कइ दे, ज्यादा नीक है। अच्छा, अच्छा। का मतलब है भैया, मेहमानी के मतलब आ मालूम आ, रगड़ देंगे, भूसी टर जाई। हाँ, सही कहा था। तो मतलब बोकरा मुर्गा नहीं पाया खाए के? अरे बोकरा मुर्गा का बात छोड़ा भाई। ये कहे होते हैं कि ऐसा रिश्तेदार। हाँ। अब मान ला संझा होइ गया है। 100 ग्राम लाइन ले। हाँ, अब रुका, अब सबेरे जाया। हाँ। तब वो एक आशा होत कि मान ला संझवा की आई। हाँ, हाँ। बोलबे नहीं भाई। बोलबे नहीं भाई, तो हम कहे यार पता नहीं रुकी, कौनो मतलब ही नहीं है, और संझा की कहूँ फिर न रगड़वावे कौनो चीज। नहीं, भले करा चला आया। हम कहे ओसी अच्छा आधी रात होइ जाई, हम घर पहुँच जाब, ठीक है भाई। तो आज यार हमरे रिश्तेदारी चले, कहा चलबे, हुआँ बर्तन ना माजे के पड़ी। ए भाई, हुआँ मेहमानी करवावे ना जा भाई। नहीं, मेहमानी नहीं होई का है। हाँ। गेस्ट हाउस में शादी है। हाँ, हाँ। नेवता खाए के वापस आ जाए का है, हम अकेले यही। हाँ, हाँ। बताओ, चलबे कि नहीं? यार, जियरा थोर होइ गया है, लेकिन अब तू कहा था गेस्ट हाउस में है? नहीं, हुआँ माजे के नहीं है। हाँ। नहीं। चला फिर, चला भाई। अच्छा, ठीक है। सूखी सब्जी कचौड़ी तो बनबई करी यार। अरे, सूखी सब्जी, मटर पनीर, अरे, अब का बताई, इतना अनिपोर चरखा है कि अब का बताई, जब चलबे समझ में आई। हाँ, हाँ, हाँ। चली भी, पक्का है? एकदम पक्का है, एकदम पक्का है। चलो, ठीक। नहाया जिन, तेल लगा के चला आया, आराम से चले होई, उठे नहाए होई। ठीक है, ठीक है, चलो। ठीक है, चला भैया, राम राम। का बता।